ना पूछो बहिनी। हाँ, ऐसा ही लगन पात के मौसम है, जे देखो कहूँ ना कहूँ देखत होई, सुनाई पड़त होई, कोई ना कहूँ कहूँ तैयार है ऐसा ही नेवता हकारी करे खातिर। हाँ, ओ बहिनी, नेवता हकारी करे के चक्कर में मनई, अरे दादा पूछो ना, सब मेर के पहिरत ओढ़त है मनई, 1000-2000 के साड़ी पहिरिहें, काने में आला झाला पहिरिहें, मंगलसूत्र पहिरिहें, मतलब जतरा कुल बनवाया है, सब पहिर के जइहें। मेहरुए जाने कि हाँ, इनके फलाने के मेहरारू के या फलानिन के अतरा है। अब बहिनी, अब फलाना फलानी के देखावे के चक्कर में मनई है, पहिर ओढ़ खूब बढ़िया बन ठन के गई, मेहंदी वेहंदी रचाए गई। अब उनके है दिन भर तो कौनो मेर बीत ही गा। खाइन पीन रात कौनो मेर बीत के पछलहरे मनई जगावे लागी। हाँ, जे घर के मुखिया मेन है, ते जगावे शुरू करी। ए दुलहिन, उठते चली जाओ, उठो बहिनी, हाँ, उठो जाओ, जे का बाहर भीतर जाए के, जे का खेते पाते जाए के, जे का जस उठे बैठे के, नहाए धोए के, नहाए डारो बहिनी, 1 घंटा खातिर लाइट आवत ही, बहिनी पानी भर लियो, टब भर लियो, और जग भर लियो, और ड्राम भर लियो, बाल्टी भर लियो, सब मेर लागी बतावे। अब बहिनी जे अउंघान नहीं ते उठ उठ बैठे लागी। पता चला कुल नेवतारिन जाग गई, एक दूसरे के मुँह देखे। कोई अपने घरे चाहे 7 बजे उठत हुआ सोए, लेकिन अब हुआँ तई भरी कही तो दीन कि बहिनी हियाँ पानी खतम हो जाए तो लोटा ले ले बहिरे खेते बगिया जाए के परी। यह के चक्कर में मनई उठ परी, दादा अतरा महंग साड़ी पहिरे, ये मेर सोना चांदी पहिरे। और दादा हम जाब खेते पाते कहूँ गिर जाए तो कौन जवाब दिया? यह के चक्कर में तूसे बताई तो बहिनी, मेहरुआ उठ उठ बैठे लागी। तो कोई कहा, "हे बहिनी, हम पहिले जाई कि तू पहिले जइहो?" कही, "नहीं, नहीं, अगर बहिनी देखो ऐसा है, तोहार पेट पिरात हो तो पहिले तू ही चली जा।" अब भैया वह गई तो कुछ जनी होती बहिनी समय लिए थी। हाँ, वह गई उनके इंतजार करे में, और वह अब निकरी हैं, अब निकरी हैं। नाहीं निकरी। बड़ी देर बाद जब अउबो किहिन, दोसर जनी घुसी। भैया, यह करत करावत, करत करावत 8-10 जनी कौनो में निपटी। एक जनी और रही, जे मोबाइल चलाए रही, पौड़ी रही। अच्छा, घर के मुखिया बिच्चे बिच्चे में आए के बजे रही, अब का बताई था, वह आए आए बिच्चे बिच्चे में याद दिलाए दिए, "बहिनी, जे जे निपटे होते ते नहाओ, नहीं तो पानी चला जाई, लाइट चली जाई, मोटर नहीं चल पाई, ई होई जाई, ऊ होई जाई, नल ठीक नहीं है," सब मेर बताए बताए आवे, चली जाए। अब जे जे भैया निपट आवा रहा, ते ते नहाई तैयारी करे। एक जनी मोबाइल चलाए रही, स्क्रीन टच में बार बार निकाल रहे, उधर देखावत रही, वो मोबाइल चलाए लिहिन उतरी देरिया में। चलाइन वही नहीं सुनिन कि का कहिन। दरअसल असो रहा बहिनी कि उनके है, उ तो बनवाए रहे लेटरिन, लेकिन वो वहाँ टंकी नहीं धराए रहे। हाँ, डराम धइ दीन, वहाँ पानी रहा, डब्बा ले ले, पानी निकारो और अंदर जाओ, पल्ला बंद कर लो, बैठ जाओ। अब बहिनी वो मोबाइल चलाए रहे, वही सब नाहीं सुनिन, ई तो सुनिन कि उठो बहिनी और सभे जाओ, बाहर भीतर निपटो। वही धड़ाका खोलिन पल्ला, वो गई बैठ गई। हाँ, अब बहिनी होली दिवाली जौन उनका करे के रहा, जब कही भई तो वह हाथ बढ़ाइन टोटी खोले, टोटी ही नहीं। चौंकी अब का करन दादा, अंदर बैठी वहीं सीर पसीना। हाँ, जौन जतरा हुए के रहा भवा, जौन रुकी गा तौन रुके रही गा। हाँ, या करम। अब वह हुआँ से पल्ला पीटे चिल्लाए, के सुने? ई कहो कौनो लड़िका गवा खेलते खाला तो ऊ सुनिस कि कोई अंदर से पीटत है तो ऊ खोलिस। कहिस, "का बा?" तब पल्लवा ऐसे धीरे से झाँकिन, ओका कहने, "भैया, तो हमका पानी भर दो।" वो भैया, वो हंसते मेरी काटा आवा, सबसे बताइस। कहिस, "वो फलाने मौसी हैं, वो अंदर बैठी हैं, पानी नहीं लेके गई रहा बहिनी, जवन थू थू भा उनके।" का एक जनी गई उठ के, जेके साथे दिन भर बैठ के फोने पर दुख सुख कहत रही, बस बतुआत रही अपने घर के बात, अपने परपंच। हियाँ नाते बाते में जितनी नेवतहरी आई रहा, उनका देख देख के बिचकावे जैसे, जेका देख देख के परपंच बतुआत रही, तेइन गई उनका। पानी वानी दिहिन, वो पानी वानी कई के आपन, हाँ, फर्श होई के आई। फर्श होई के जब वो आई, तब उनका मनई नीचे से ऊपर तक ताके। हाँ, ताक ताक रहे मनई कि दादा तू वही आ। हाँ, जे अतरा नहीं समझ पाए कि पानी लेके जाई चाहिए। हाँ, जब समझ रहा तो मोबाइल चलाए रही। नाते बाते मा जाओ तो बाल बच्चन लड़िकन का हिसाब से ले जाओ। हुआँ नान नान के धारा लेके तू चले जइहो, नान नान लड़िकन बिटियन लेके चले जइहो। जे निप्पल पियत है अभी, सब अपने काम में बाझा है, तू निप्पल लिए टहरत हो। ए बहिनी, दूधवा तई बचौती भाई, ले हमारी मुन्नी भुखानी। हमार मुन्ना भुखान है। का करो, लइके गइउ? एले हिसाब किताब से जाए के चाहिए। ई तो नेवतहरिन के हाल आय। गाँव मा बहिनी विश्वास न करिहो, एम्बुलेंस जब आई जाए, एम्बुलेंस आई जाए तो जेकरे हैं आवा है, वह भले ही बाद मा जाने। आशा जेका लइके जाए के साथे, हाँ, जेकरे हवैया है, ते बाद मा जाने। अगले बगले वाले, पास पड़ोस वाले, टोला वाले, जौन मेर एड़ी उठाए उठाए झाँकत हैं, जौन मेर मेहरुए ताक ताक कहती, "बहिनी, केकरे हैं आवा है? हाँ, केकरे हैं आवा है?" अरे बहिनी, उ कहानी होइ जात है। वो जे जान पाइस ते तौन मेर बताइस। कुछ जने कहिन, "भैया, ये ज्ञान बाबू के आवा है, हाँ, उनके मलकिन के तरफ से है।" कुछ जने कहिन, "रिंकू के आवा है, उनके मलकिन का।" अरे दादा, हैया पकड़न। नाहीं बर्दाश्त भा हमरे, हम कहा, "अरे दादा, आवा उनके यहाँ है। और जेकरे यहाँ ऑपरेशन होइगा, कौनो बाल बच्चों को उम्मीद नहीं है, ते का नाव काहे लेत ही?" हाँ, रिंकू के है, 5-6 महीना अभी है, होई तो पता चलबे करी। पता चला उनका दुइ जन के छोड़ के कोई तीसर लइके निकरा। वो वहाँ बैठा आशा बहू लइके निकरी, हम कहा लियो। कहत रही उनके हैं, उनके हैं निकरे हुए, जाती हुए। तो यह मेर होत है बहिनी, गाँव में कुछ होइ जाए, जौन मेर मनई परपंच करे शुरू कर दे हैं। अबे कोई के चार पहिया आई जाए, कोई नात बात आई जाए जाओ, तो मनई कहे लगे, "ये कोई आवा है उनके।" जब तक वो विदा ना होइ जाई, जब तक वो चला ना जाई, तब तक वहका झकिहैं उठ उठ। अरे आपन काम करो, जौन काम किहे पूर लागी, उनका, उनका, इनका, उनका झाँके पूर लागी। बहिनी गलत कही थे, ये मेर करे के चाहिए। हे बहिनी, अतरी देर से बैठा है, आए कहियो हमका रोके रह गई निहोरन। जाओ धीरे धीरे तू सब आपन काम करो और हमहू चली आपन काम धंधा करी। अतरा बात बतकही ऐसे कह लिहन तुसे कि तू जाना हो, यह मेर अगर तोरे सबके साथे होई या हुअत होए तो ना करे हो। ये मनई, हाँ, दूसरे घरे बैठ के खाली परपंच बतुआत ही मनई, जाए जाए हुआँ बवाल करती। ये बच्चा, परपंच बवाल ना किहो, का रखा है परपंच बवाल में? देखी थे मनई ऐसा ही, अरे दादा, दूसरे की इरखम मरे जात है मनई। नीक नीक रहो, कहूँ आओ जाओ सुरक्षा से रहो। और कोई कुछ गाँव में होत है, ई नाई कही थे हम जानकारी ना रखो, लेकिन ओके परपंच काहे बनायो? दादा, एम्बुलेंस आई है, जरूरत है, तेकरे आवा। कोई बीमार है तो गाड़ी चार पहिया आई है, तेका जाए के है, कोई के नात बात आया है, कोई मेहमान आया है, सब चीज जान के तू का करिहो, आपन जनते नहीं हो। हाँ, लड़के बिटिया यहाँ कूदत हैं, गिरत हैं, मरत हैं, परत हैं। डट! बहिनी, कुकुर बहुत तंग किहा है दादा। हाँ, तनिको मौका पावे तो बे भीतर छुई लिए, परात उठा के रोटी निकाल ले जाए। जाओ बच्चा, तू सब यहाँ आओ, देखा जान लियो, फिर आयो तो बतुआबे। वो हमार बच्चा, हमका तो चिंता है, हम तो निहोरन चाची, हाँ, बना रहो पूत। सब भगवान तुका सबका नीक नीक राखा, अपने चाची के मुँह हाथ हो, तो एका जान लियो। वीडियो देखा करो तो लाइक कइ दीन करो, चैनल पर जे नवा नवा आया हो तो लाल बटन दबा के सब्सक्राइब कर लियो, बगलिया घंटी है भैया हमार, वहू दबाए लियो, हाँ, गनगनाए लियो वका, ताकि हम कुछ बनाई तो तुका पहिले पता चल जावा करे।